देखिए, हमार पतोहिया कुल का करत हन, कहाँ हइन? हम त गए रहे खेतवा में, देखिए धनवा पकि गया बाटे। आई देखा, मरचा नाए रहे। अरे राम रे, कवन के बिटिया सहूर इन्हन सिखाए हैं बहिनी। चैलवा जराए के इन्हन बहरवा फेंके, कहाँ इन्हन मइये हैं, कुल कपड़ा लत्ता फेंका पुआरा बा। केता करी है, हमार बुढ़िया रहे, हमें खोंघाए बात रहे। ए छोटका, हमें नीक नीक गाना सिखावा अच्छे से। ले सीख तू ना। हाँ। का करत है माई? बड़ा मजा आवत ना। हमें देखता हूँ। आय मोरी माई। देश के माई, बतावा, हम अबे तक घुघुट काढ़े रही थे, इन्हन मैया। आयो रे माँ। ये कथा न रही जाए बहिनी। तोड़ देबू का, न रही जाए, मार दीनी। चुपाई रहो, चुपाई रहो, दस माई हरे। हमार हिम्मत ना है, पर हम खेते गए, धान हुआ झरा जात आटा, हाँ? तू सभी यहाँ लेके मोबाइला टीपत हऊ। अरे का गिरत है, तू खड़ा रहा। जानू, मोबाइला टीपत है, धान पिसान जिन देखत है, बर्तन हुआ छिटू। करे कौने सहूर लगा रे, चैलवा जरा एक बार फेंके है, बताओ। ये फेंके रही अम्मा। मुड़वा से खोल हम, दे। रात के खान। मुढ़ा मुता उठा बे। एन्हन जना आइन बहिनी हमार माई बन गई हैं। तोहर नानी है। हमार माई बन गई हैं सभी। बतावा, कुलहरा छिया भी माछी भिनभिनात दुआरे के हुआ आई जाए, पुरखा पुरनिया आ जाए, नाथी त आ जाए, एन्हे माई हरन के सकल देखी, इनका सब थोबड़ा देखी, बड़ा नगद नगद बाटे। कहाँ गई रहू अम्मा? गए रहे तोहई बिना ना, भतार खोजे गए रहे। जानू? तब बेटौआ कहाँ जाए तब, अगर हमें सब बिना भतारे खोजबू त? तोहार सब एक भतार से नहीं होत हो ना, माँ बेटा कमाई तू सब घर हो। नीक नीक मिले चल देवा जाए, पैसा वाला। हाँ। हाँ। पागल हो। काहे कि ना तोहार सभी के ना ये खोंघाई बसवास तोहार सब मुहना तक कूच देबा इसे। समझू? हाँ, तब सास आई बु नीचे बैठी, उसे डहराई, चाचा से बैठी बा। उठ, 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 उठ। घसा के। उठ, उठ नीचे। बतावा। हम बैठ जाए हरिये, हरिये, का भवा, काहे इतना गरमान हो बुढ़ाई जाए? हमरे बराबर बैठू, नीचे उतर, नीचे उतर। देख, हमार बराबर बैठ के यहाँ बैठ तो ना। हम पर तो सास आई न रे, तो ना ऊपर बैठो, चल। ए अम्मा, अब नीचे ना बैठा ना, ये पीछे सब पिरात है। हाँ। तो हाँ, तो हम तोहरी ये हुरी देबे। का भवा, बाबू कुछ टाइम के लिए कहूँ चला जात है, अम्मा तू एकदम गरमाई जात है, सही बुढ़ऊ गुस्सा कुल हमरे सब ऊपर उतारे लगत हूँ, झूठ है। करे, कहाँ भेजे हमरे बुढ़वा के तोहन? हम सब कहाँ भेजे? गए सुरती लेवे, सुरती लेवे। अब करे रे। समोसवा खाए रहू, कचो ही फेंक दूँ। तू ही खाए रहू। समोसा लेके आए है? रख डंडा था, कौन समोसा लेके आए तोके? हम चली गए खेते, निभुआरू हमें भेज दे, जा खेते में। अउ माई हर घुघुटाहा हरी ने, सुसई समोसा हुराई भवा। ओ ना, हो, उनकर बेटउआ रहे ना, फलाने छोटका जन नतिया, वो खात की आई रही, गिराई दे झिल्लिया। हाँ अम्मा, ई बात सही है, ई बात सही है। खाए का है ना? मोहना हरे कर्रा बात सूंघ ले, सब पता चल गया। ई बस, बस ठेल दे। हम चली गए खेते के, समोसा मंगाए, मंगाए, ये सभी चापत हईन। हम खेते कियारे एक लंगड़े, लंगड़े जात हई, चूल्हा चौका ए अम्मा, ओइसे माना ना तू, ओइसे बटबै की हो। आजकल केहू अपने सास पतोहू कैसे करत है, का गोजी ठेलत मुँहे में? हमार माई बने लागू। तू सुना तो, तू सुना, हम ना सुना। लागू, हाँ? अब घूरी देबै। अच्छा, छोड़ा गुस्सा, छोड़ा, कहाँ गई रहू है? गए कतौ बुढ़वा पटावे। हम कहे, इतना, इतना अच्छा धरा तोहार से भरत नाई। जौन इतना बड़ा बड़ा पेटवा कोमोरिया बान्हे हऊ, तो काकरे लिया आइलू, काकरे बियाह कर लू बेटवा के लेके रही हो तो। अरे हम ना जानते इतना नन थोका थोका खाती, 14, 15 रोटी के बाद चाटी जाती। जब तो ना एक दिन ए नहीं चाटे थी, वही रोटी खातू ना ला। ए अम्मा हो। 1 किलो दाल तो ना एको महीना ना चलाओ, तो हम तो 2-3 दिन महीना चला लीजिए 1 किलो दाल। का दू दाना डाल डाल चुरवत रहू का? वो सनानक पानी नहीं देते तेरे नु भाई बुढ़ऊ तू हम सब मन के नहीं खाए। चली जी भैया, तो ना चली जी अपने भतारे लगे, अपने भाई बापे के लगे चली जी। बतावा, यहाँ घरे में बैठी रहो, सज बज के यहाँ जाना, पोटी ओटी मारे हो दिमाग के। अगर ऐसे करबू ना, हम चले जाबे। हाँ, तो चली। कौन से हमरे बाप महतारी कमी बा, कहो छोटका? और का? बोला ले, अपने, अपने दूल्हा के बोला, चलिए हम सब निकल जाए। दूल्हा का करे दूल्हा तू सही पैदा करे, कैसे तोहन दूल्हा के नाम, दूल्हा नाम कैसे ले रे? हमरे बेटा काहे न ले जाबे रे? काहे न ले? और कोनो भतारन का हमरे से ले जाबी ने? तोहन हमार बेटा पटउबे? हाँ। इहाँ रहाई खो, चल के पहले सुबह हाँ उठ के धानी हंसिया ले चल के खेत धान पका, धान काट ला, धान काट लिया के हरियर पीटा, और चूरा कुटा, सुन पहले, हाथ जिन हिलाए, चूरा कुटा, हमार बिटिया गई सूरत गई बा, हम ओकर देबे खिचड़ी। समझे? एक मिनट, अम्मा हो। हाँ। जेके भी ना सबसे पहले पीट पाट के जाए, चूरा कुटाइ के ना दीदी के बोलाइ लेही। हाँ, तो सूरत से आई है करे। हाँ, आवे, काट ले, पीट ले, खाए अपने भी ना जाए। खाए भी नहीं है, जाए ने। तो आई जाए। नहीं, हमार बिटिया हुआँ ना था करता, ते मुँह खोल सब दिखा, फोटो खिंचवावत। हमार बिटिया मुँह ढाँपे रहत है, समझू? हाँ, बड़ा निक सउर सिखाए हो कि आजकल के चला हो, इनके लगे बैठे रहो, दुनिया भर बात कचहरी लगाए। चले। कहाँ जाबू? हमरे घर में जाओ जिन तू सब, समझू? हमार घर भाई। हे छोटकी, ए छोटका, ये ज्यादा बरबुताई गई है ना, घरे मोलिया नहीं देत है, तो जाई घरे में अपन बनवाई, हम सब आई खाई भी ना। चल, चल, तोहन जाए, तोहन जाए। हट जा हमरे दुआर से, चल हट। ये कहाँ के नियम है? हाँ, नियम है, देख। पतोह घरे से निकाल दा। काहे ना, हम घरे में आए। केथा दिन तू बियाह के लइके आऊ हा? देखा, कहाँ जाता रे? कैसे ना यही तो हम बड़ी लड़ाता थे हमसे। हाँ? अरे तो भल मनई के बिटिया है, समझू कि नहीं आई? तू घरे से बाहरे करबू हमका। भल मनई बुढ़िया ना आए बाटे, तुसे समोसा मंगा मंगा चापत हूँ। दे रहू पैसा, दे रहू। हमारे बेटा को कमाई ले जात हूँ, एक आध लाख मंगा सूट तोहसे बनवा दे, पर्वत गहना बनवा तोहसे चढ़ाए दे। कौने हाँ, ला, ला, ला। चढ़ाए? हाँ, ला, ला। हाँ, दे गहना खाए पेट भरे। खाए पेट भरे। मोबाइल हमारे बेटा को। आवा ला दे भाई, आवा। कमाई दे है हऊ। कौने यारे कमाई के लेके आए हऊ? इहे कह के आ रहे हो का बुढ़ाई दइया? हाँ, हाँ, हम अपने जवानी में इहे उछाल तहार जवानी मारत रहा। ये जन बनी केकर हवै? हाँ। बड़े बनाई हवै। तबै सब कहत रहा। एक मिनट, एक मिनट चुप रहा। अम्मा देखा, हम ज्यादा बोलब नाही। हमार मूड खराब करी छोटका ना, हमें नहीं बनाई दे, बता देते। आग तो लगा दू, आए एक गिलास पानी ना दू, ये ला बूढ़ा पी ले। हमार चाबी मार बेटवा देहे रहा, उहो में से कुल गाड़ी के चाबी मार, कुल मार ताला तोड़, हम सोई जाते, चाबी निसार, कुल खोल खोल तोन्हा निसार, तबे आज इतना तोन्हा गरमानी है। उठाई उठाई ठोसा बिटिया दे दू, बतावे लगाबू चोरी पतोहू के। आई हो। बेटिए के देत हो तो ऐसे ना तू चिकना तू, हे चोचा लाल करे हऊ। चोचा हम सबे, चोचा अम्मा हम सबे लाल करे अपने नैहरे से लियाई के। और तू की के दिल लाल की है? अरे रे, तै काहे कितना बोलता है, ना बोलता, तै वही देखे देखे बोले लागे है। अम्मा देखा, तब अब जब हमरे नैहरे पहुंचबू ना, तो हमसे बोलबे करब, कहो दीदी। छुए जी रे, अब दे दे ना, कौन टेस्ट दे है? ई झुमको निसार, ई झुमका तो कहीं चढ़ाए रहे। पछतात जौन कुल गहना दे रहे, ई चैन मार निसार, ए रे, तहु निसार। हम काहे निकारी? नहीं निसार। हम ना निकार, चलो, चलो। कहाँ जा? कहाँ जाबे? कैसे जा? घर में तो जाए ना। अब चल दे। छोटकी भाग जाओ। घर में ना जाए देबू, हट जा। हट जा, हम ना देबू। घरे में तो जाए ना देबू, जात है पड़ोसी के यहाँ रहा। जब अहीं चल मिलम तोहरे मुँह थुकिया तब पता चले। जवन थुकी हो ना गणी ना। हम आए, हम एक गिलास ना पानी ना आए देत हैं। बतावा, यही बिना दिन राती बिना दो दो तीन तीन मिला पैदा करे रहे बहिनी। जाए बहिनी, जसवंत माई, इन्हां हमार जीरा भी आए ना आइन है। जाए, अब घरे मोलियाए ना ते। हम आऊ चल के बोलाऊ, सबके पर पंचायत बोलाऊ, इन्हें भाई बाप बोलाऊ। और आगे पर पंचायत करी ही, पहले जलाई दो मोहारे का रखे ने हम। हमार सारी कुछ बा ना, चल के बहिनी, एक गिलास पानी ले पिए, तब जाबे। बुढ़ाऊ चलते हेरब, ओनहु का अघवाऊ बात। चल। हे देखा छोटका हो, तू उनकर सुना, हम ना सुना, बताई देत हई, समझू कि नाहीं? सुना पहले हम का, हम जो है, हम ही अकेले है क्या जो सुना? आई, आई, आजकल के इतना बिटिया पतोह के कर दब के रहत हैं, जितना ये दाबे चाहत हैं। और जो कहत हैं कि चला धान पिसान होई गे बा, का मनई का कि ना कटवाई पावत हैं, बनत हैं महल वाली। अरे बड़का फेंके लगी, त ऐसे फेंकी करे, बाप रे, इनके ना केहू धनी बटबे ना की, ये तो अपन जाए ट्रैक्टर से करवावे। हम खेते में कभो न करब, इतना जान ला। जब पतोहन के घरे में रखाइन के नाई रहा, जब बाहरे भगावे के तब इन्हें बियाह करवाई दीन बेटवा के। तू ऐसे बटबे की हुआ, हमरे मुँहे पैसे बोलत हो, भाई बूढ़ा के लगे जाबू ना, तब वो नहीं कोरी, तू मिल जात हो। हम केहू कोरी से ना बोली, ठीक है दीदी? हाँ, तो ना बोल तू, अब बोलबो जिन करू, जाए हुई अपन कराई। और ज्यादा अत्याचार करी ना, सीधा चल देब नैहरे। कट पिटा जाए, आवा जाए। और का ने? और का करब? उनकर से कहीं यहाँ बूढ़ा के बकर बकर सुनब का? ई बुढ़िया मरता ना, सही बताई हम। ऐसा से मनई मौत ना रहत। अच्छा अच्छा मनई उठ के चला जासे ना, लेकिन ऐसा से मनई के ना मौत ना रहत। कुकुरी आइन की मेहरारू। आई, आई। अब देखा तो कैसे कहत हैं, चोंच लाल करे हैं। अपना बुढ़ाई दे चोंच के लाल के घूमत हैं। ई बेटवन के नाम कमात हैं। इतना बड़ा बड़ा बेटवा हो गया, हम सब पतो बताओ, आई है। ना न तरुआ दादी आजी बने वाली हैं, पर ना अनकर जब होठे पर लिपस्टिक एको मिनट हट जाए, आपन ना देखी, हम सब नई नवेली, हमसे क्यों ना बोले? तोहे तो 50 जने बोलत हन। कैसे कहा सही के चूरा भेज दा। अब बतावा, अब हम सब घरे खाई, पतो अब जांगरे खटे कुल करे, अब एमे से कोई हम गबे ना की, उहाँ बिटिया के तैयारी होई लग देवे बिना। ऐसे थोड़ू ना होता। दीन घरे से, घरे से निकला, घरे से निकला। अरे भगाए भले दिन, अबे हम ठेल खाली क्यों मत है गाँव देश का ना, ठेल दे बार में भाई निपुर जाए ही लागे। हम डरा बोरब ना, यहीं बैठ, चलावा चली, यहीं बैठ जाए चाहे, यहीं देखा। सब्जी वब्जी तोड़ ले। कौन सब्जी तोड़बो? कहाँ फरा बा? क्या है ये फरा? हे देखा छोटका, तू आपन तोड़ा समझू ना, हम बैठत है भाई। ऐसे लागत हमारा अकेले छोदरा फरा है। इतना बढ़िया हिप्पी कटाए रहे, ये घरे आए ना, बार मुड़े पल्लू ले ले झर जाता। मुड़वा खोल ले जाऊ। हाँ? ये कनी कहाँ चली आवत है, सूंघत सूंघत। धोतिया छोड़ के धाई देत गए हो तू ना। ई केकर बिगहा में आई हो? घर से भाग के आऊ है, जात है हमार भतरा रुपयो देहे बा थोका थोका, हम जात है ले खाबै। हाँ, तो बियाह के लइके आए हो, तोहरे बियाह में बैठी है। बियाह के लेके आए, बिगहवा में बैठी हो? हाँ, बैठब। कपड़वा खोल के उहो है, इहो चार धर देना, का करे पहिरे हो? का बहिनी, चार बजे पर तांडव मचावत जा। हमार बस चलत तांडव मचाई। घर में तांडव मचाए रहो ना, बहरवा आके तांडव मचावत जा। ई नाई, जब घर में हिलत रहे तब तहार फाटत रहा, अब बाहरे चलिए तब का चली आऊ है? तो अब ना हमारे खेत में हिस्सा भैया। अच्छा, मैं एक बात तू बतावा, अब ये तू चाहत हऊ जैसे रान पड़ोसी मत खे। हट, तोना निशा, तोना हम एक चीज छुएला, हमारे खेत में के एक चुटकी माटी ना छुएला है। हाँ, चुटकी मत, हमारे नैहरे सब जितना आइबे ना दहेज, वो हमें से दे दे, हमें से अलगा दे, हम तो नैहरे चली जाई। तो उन्हन घरे से नहीं घसा आइबे, तो दे है ई निसार मंगलसूत्रवा, निसार है। आवा। मम्मी देहे रही। हरवा दे। कैसन मम्मी? हरवा, कई ठो हरवा चढ़ाए है। आँखी देखे है हर? हे ई दे। हमें मारू जिन, बता देत है बूढ़ा। चढ़ाए रहे, दूध तो के चढ़ाए रहे। खबरदार से, अब कहू जिन, हम जवन तेरे दे दिए तो। अंगूरी जिन कहू, अंगूरी जिन देखाऊ। हमरे तोरहू आवत है, तो हाथ से ना नकलोली ना, जैसे जवन देहरो तवन तहार दे दी है। जैसे बरधे नाथ ना जाते ना, वैसे नाथ के दुनू जनी के कई हरे हम सब बरधे। तब खेत कुल गोभी, भिंडी, ननिंगा, कोहड़ा, अरपुतिया, सरपुतिया, और का कहते, गोभी सोभी लगाऊ, समझू? तोहार सब नाका हम धई ना सका दी कहीं। निसरा जो उठा जो हमारे खेत में से, उठा जो, तुसे 1 मिनट के रह लेना है। आखिर कहाँ जाई हम सबे, बताओ पहले। चाहे जहाँ जे। तू चाहत का हऊ? अरे, तुसे यहाँ से निसर जी बहिनी। चाहत हऊ जैसे फलाने ददा के पतोह अपने बूढ़ा के अलगाए देस, उहे हाल तोहू कह दी क्या? तू हमें अलगा देबू? और का? हाँ। अबे हेरा देखत हऊ, हेरा। तोका लेट टाइम न लागे, पर पंचायत बटोर जाए हो, पंचायत बटोर जाए। कौन पंचायती है आए दहिजरा नाती? कौन पंचायती है दहिजरा नाती? तोहरे सुने वाला सब बा, हमारा सुने वाला नाहीं केहू बा। जाबे चचवा लाल के दिखाई दे, कुलिया के सुन ले तो ना। अरे राम रे, जैसे करत है। हाँ, ये चीज कही के आइन चोच लाल कई बुढ़ाई दइए गाँव भर घूम के ना। तबे तो हंसी में इतना राजी हंसत बने दे है। ए बहिनी, मूड़ खोल के बैठी हो, लाज नाहीं लागत है। ए निसारी दीदी, हमें लागत ना, गउँवा के मनइया बुढ़ऊ त छोड़ा, हम त लागत बुढ़ऊ त इनके लहते न होए। गउँवा के मनइया लिपस्टिक लगाए लगाए के सबके बहकाए हैं। बहुत करे हैं। बतावा, देखम नाहीं हो। पतोह रही, हम सोचे हम गोजी लइके चले के बेला आई है, त चोच लाल कइके चलत हैं। है नहीं, लाज शरम तो का नहीं। ना, ना, चुचु, चुचु करत है रे। तो थोड़ू कहत है। कितना जोर से बोली? खात है इतना का थोका थोका नटाई ना बोला का जात है। तो बिना हमरे से लगाए चलत नाहीं तोहार। तोरा हमरे जमीन जायदाद में बैठी है। इही जायदाद हम सही बतावत है अम्मा ना, 2 गज खन के तोप देतो हम बतावत ही। उहे लाए बटबै की। हचर हचर जोन करे हो कब से ना, नाहीं बोलत है का बियाह कर लिए दूसरे घरे जाब। तोन्हन कितना बल होई। जैसे बुढ़ऊ हमेशा चोचियाए पदियाए रहत रहिन कि कितना बुढ़ऊ बोले, अब चुप कर देना। अब गल तू हमका समझे हो? हम नाती देत रहे अपने चैन बनवा के गटाई हट, चली जाओ, हमरे हाथ जिन लगाओ, बताइ देत हई। छोटका कहते इनकर हाथ बटोर ले, हम जानते नहीं। इतना जिन जानू बूढ़ा लठिया ले चली गई, तो हिम्मतिया ना आइबे। यही लठी लठी मार के तोहार से खतम तो तोड़ कुचवार नहीं तो। मटी तरह तो भी देबे। तू पता ना पाए, निसर जी हमरे खेत से तो नहीं तने कहत है। निसर हम सब तब तो बुढ़वा ना चलत पहुँची कहीं। चल रहा बुढ़वा गोड़ मीज। काहे ना मीजी? काहे ना मीजी? तोन्हन ना मीजबे, तोन्हन ना मीजी ही। 12 बजे तक रात इनका गोड़ा ही मिजात है। वो बुढ़ऊ। वो बुढ़ऊ लगा रहा था, शर्म ना आया। हाथ गोड़ जरा सुन के ना मीजते, हम अपन मिजवावे कर हम हे छोटका। हे ही रंगे बिना ना थक तू। काहे के थकब? एक रंगे बिना। हमार सुहाग बना, हमार भतार बना, हमारे भतार के लंबी उम्र होए, हमार से भतार नहीं बना है। अरे तोहन भतरा है, हम नाई कहत है, लेकिन तोहन मुँह ना ढाप। जहाँ घरे में जाही, तहाँ तोहर कुचकुचाप चालू हो जाए। चोकरे लगबो भैंसी के नाई। छिदिर बिदिर करे हो, कोनो चड्ढी मंगाते हैं, तो कौन चड्ढी मुँह हाँ, तो हम सबे अपने धोई चेंगी चेंगा, अम्मा देखा पीछे जिन पड़ा करा हटा। चलो हो दीदी। तोहर मुँह के लागे। तो ना हर जगह ऐसे के लत धई दे। हाँ, धर। देखत है, इन्हन दर में सही नाते, कुल हमार सब्जिये तोड़ ही ना आइन है। कुल सरपुती का कुनुरुआ है, देखत नीले कच्चे चबात रहे, जैसे चपर, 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 चपर चबात रहे, छेड़ियन की नहीं है। कुल तोरी ना से देखत है, कुल लकड़िया तोरी ना ऐसे। चला, इन्हें सब के तो घरे मार, ताला मारे है, ओलियाए न देबे। चलत है। हे रे माइये, रुक, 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 सुन, सुन तो नंता, भगी जात है, रुक, सुन त, सुन। सुन हे, हे माइये, सुन, सुन। सुन तो नन। बैठा इधर अच्छी। बैठ भी। बैठो बिन ठीक रह चाहत है। बैठ, बैठ तो नन हियाँ। तू बैठा, हम तो ना बैठा। का? बैठ ही जाओ, नहीं सूरी दे, बैठ। देख, तुन्हन के रहाई खोए। मुँह ढाप, तो मुँह ढाप रे। अब ये इतना ज्यादा हम ना ढाकब। मतलब तोके हमरे घर में ना रहे। देख, तोके रहाई खोए ने, हमार बात सुन। तोके रहाई को हमरे नियम कानून चल, तोके रखब, अच्छे से रानी बनाई के रखब। तै हमरे घर के चाबी ले ले, ले हमरे घर के चाबी तै ले, और चलाई खोए। तो हमरे नियम कानून चलू, मूड़ खोलू जिन, जिन दुआरे बैठू, घरे में, चाहे जैसे अंगना में हमरे रहू, उहाँ चले, लेकिन हमार बात तै मूड़ खोले है, तो वैसे तकबे कर। जानू, अगर हमरे नियम कानून चले के होए, तो हम जैसे कहत है वैसे रहा, मूड़ उघार के जिन रहा कि माई दाई बनी जाए, चार मनई में जाए लगे, फलानी माई, तोहार पतोहिए देखे, मुहारो बैठ के ठट्ठा मारत रहे, हंसत रही। ई बेइज्जती हमसे ना बर्दाश्त होए। अच्छा अम्मा, एक बात बतावा, अपने दुआरे मुहारे बैठ के हंसी बोली न, कहाँ जाए? अपने दुआरे मुहारे मनई जब ना आवत जात रहे, देख ही ले, तब अपन बैठा उठा तू सभी। हमें से देख के ना केहू हंसन, जौने और ना लगाई घूमत ही ना, ओकरे सब। और ज्यादा देखा, दुनू जने का चपर चपर करत जाबू, क्यों कुछ ना तो अगर हमार बेटवा के लेके रहा होए, तो हमार बात माना, हाला चाबी देत है तो वहाँ सब बर्दाश्त करके। अब मूड़ खोल के जिन बैठू, हाला चाबी ले ले, और ओकरे बाद बेटवा के अगर हमार बात मानत जाऊ, तो अब अच्छे से हमरे घर में रहा, बनवा खिया, हमार गोड़ मूड़ दबावा, बारा झारा माना, रोज रंगना संगना लगावा कर हमरे गोड़े में, तब तोहाँ से रहाई देब, नहीं तो हम रहाई नहीं देब, बतावत जाओ। बीमार है, जेकर गोड़ मूड़ दबा, बीमार त बुढ़ऊ रहत है, बुढ़ऊ दबावा। हे रे, बुढ़ऊ जब आवा जावे त ये देखत है गोजिया, हुरी दे मुहना में। काहे तोहार दवाई बुढ़ऊ नहीं दबाई सकी? बुढ़ऊ अम्मा जात है, हम पानी लेके कपड़ा, हाँ, जे पानी ले आत है। तै जे। अपन जो चोराई भागत है। और जौन तै बुढ़ऊ मिजे जात है ना, तो तै बुढ़ऊ मिजे, बुढ़ऊ को जितना रहे जमीन जात सेवा करब, लेकिन तोहार ना करब। मना करबे ना, तो बुढ़ऊ ठेंगा चटाई देही तोके। हाँ। तै हट जा, हट जा हमरे लगे से तै, समझे? चोच लाल कहीं हाँ। लाज नहीं है। एकर भतारे कमाई चोच लाल करत। हमरे बेटवा, ओ हमई का जिन्हन बिना बेटवा वाली कह दिन बानी भतारा ही होइ गए हैं। का बताई, ऐसन ऐसन हमार पतोह मिलिन कि एक मिली माना तो ते कई मिली कहत हम बुढ़ऊ सेवा करब, तोहार सेवा ना करब। अब का बताई, चला ये सभी, जे अगर लाइन से रही तो रखब, नहीं तो मैंने से फरकाइन देब कि एक जनी सुधरई है ना, एक जनी है। अब का करब, चलत है ने, देखी तो मिली के पानी आने पे लौटी नहीं, चलत है, देखत है, चली।